का साहेब? बोलावत है तो का सुनाई नहीं देत बा? हाँ, का कहा मुखिया जी? सुन पहले। हाँ, हाँ, बतावा। रजिस्टर निकाल। हाँ। आ चल पहले खेते में देखी किसान काम करत हैं। हाँ। कवन ससुरवा काम करे आई बाटे, कवन नहीं आई बा। हाँ। ओकर लेखा जोखा बताओ। आ जवन नहीं आए होय, ओकर गैरहाजिरी लगाओ। चला, चला, तुरंतै तैयार है सेठ। चल मुनीमवा। हाँ, चला। बढ़िया खेत निरावत जाया, नहीं तो हम लोग के पगार हम बढ़वाई देबा। हाँ, बंधे रहा। बेटवा। हाँ मुखिया जी। अरे बनाओ न सुरतिया रे। अरे अबहीं बनाई सरकार। हाँ, बनाओ। तुरंतै बनाई थी। बनाओ सुरतिया और कहत है। हाँ, हाँ। ये मजदूर सारन के जितना ही सतावे, हाँ, हाँ। जितना ही तड़पावे, हाँ। उतना ही मजा आवत है। हाँ, हाँ। वही में तो जमींदारी पहचान में आवत। तब का, तब का। छोटे बड़े का कीमत समझ आवत है। और का मुखिया जी। अब इनका सारन अगर मुँहे लगाए ना, हाँ, हाँ। तो आपन जमींदारी सिखाई। अरे, वो खुद ही सेठ बन जाती। हाँ, बेकार हो जाती। हाँ। अरे, बड़ी इंसल्टी कर दिया जा रहे कहूँ कहूँ की। अरे, ई कवन ससुरी है? अरे, ओ तिया, अरे, भाग, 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 भाग। अरे, का करता? सेठ। खेते काम देखा था कि बुखार होइ गया बाबा बहुत जोर से। बुखार होइ गया बा? ए मुनीम। हाँ। भाई, भाई, रजिस्टरवा निकाल तो रे। हाँ, या निकाले सरकार। एक गैरहाजिरी लगा। अरे नहीं सेठ। गैरहाजिरी लगा सारे का। एकर जाना। अरे ऐसे के तैसे मारा। अरे सेठ जी, हम काम करब। काम है, तो सुन रहा है तो। बैठा के हम पगार दे भाई। हाँ? एका नहीं जानता है सेठ करमचंद, ऐसे थोड़ी सेठ करमचंद बना है। नहीं सेठ जी, अब बुखार सही हो गया। नौकर हमरे हैं। मुखिया जी, हाँ। एकर काटा तो एक महीना हम काट ले। काट ससुर कहाँ है? अरे नहीं। काट के काट। नहीं, नहीं। अबहिन हम काटी थी। नहीं सेठ जी। चल, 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 साहब। भूखा ही मर जाएगी। चल, साहब। हाँ, चल, बस में बैठा। यही काम करे। चल, सब काम कर। काटी मुखिया जी? काट दे। एक दिन काट दी। अच्छा, अबहिन हम काट दे दी। और देखत है तू बचे। ए मुनीम बेटवा। हाँ सरकार। अरे रजिस्टरवा निकाल दो। अरे अबहीं निकाले सरकार। काहे से हमका कुछ कम लागत है मजदूर में। अरे ढेर कम है आज की। ये सारे काम धाम नहीं करता है, गैरहाजिरी कई कई। ये सारे घरे ओलरे ओलरे लेता है। हाँ। ओलरे ओलरे पगार देता है। पगार, हाँ, पगार। पगार ओलरे ओलरे। अरे ओतिया, अरे ओतिया, अरे हियाँ आओ। हाँ जी सरकार। हियाँ आओ, हियाँ आओ पहले तो। हियाँ आओ। अरे सरकार तनी छतवा ओढ़ाए रहो तो। दूर से छुए जी रे देखे। अरे सरवा तहीं ओढ़बे का? अब हमका ओढ़ावा तो कहा भी यहाँ दूरी से। अरे सेठ। का बा मुनीम? सोहना नहीं देखात बा। एकर सारे का ड्रामा तो बहुत चलत बाटे। पहिले न गए। जा सारे उधर। चल, चल, चल। दूर ये रहो। का बे? क्या सुन रहा है क्या? हाँ? साहब, चौधरी सुन ला हमरा बात। बताओ का बताओ चाहता है? मजबूरी है साहब। बताओ मजबूरी का बताओ चाहता है? बोल। बोल जल्दी ना भाई, यही लागत तो काम। अरे बहुत ज्यादा परेशानी है। ये जे देख लीजिए साहब, हाजिर ना बताओ का परेशानी बा? बच्चन मर गए। हाजिरी कट जी, आज कटिन के रहे हाजिरी। एक दिन के बात नहीं ना, रोज के बात है। नहीं सेठ मर जाई, लड़के भूख रवान मर जाई। ओकर हम जिम्मेदार ले, हम अपने खेते काम के जिम्मेदार लेबे। हाजिरी ना। चल सारे ना, बस, बस। ऐसा हम काम हाँ? नहीं सेठ मर जाई। रोज रोज के ड्रामा सुनत सुनत हमार खपड़ोई कट गई सारे। मुनीम, हाथ जोड़त ही, सेठ के बात समझा। सेठ, जाए दे तब, जाए दे। अबे तो, तोरा छुट्टी होइ जाए, समझे नहीं? नहीं। हमारा छुट्टी होइ जाए, का मतलब है? थोड़ा सा हाथ जोड़ के, थोड़ा सा। अच्छा बताओ, का मजबूरी आज पड़ी? बताओ, बताओ जल्दी फटाक से। दवाई भरे। अच्छा। एक से एक घंटा लेट हो गया। सेठ। तो रोज का ड्रामा है, 2 घंटा, 4 घंटा तक रोज आवत है। आज बाद ना देर होई, आज बाद देर होई साहब, एक महीना। ठीक है, आज का नौकरी हम कटवाई देते हैं, हाँ। फिर अगले दिन बरोबर आए, बरोबर हाजिर लागी। साहब। चल, जा खेत में काम कर, तुरंत। जा जल्दी खेत में काम कर। आज वाला अब काम बेटा समझ ले, आज के मर्तबा से अगर लेट भया, नहीं, नहीं, ड्यूटी से निकाल उठबे। नहीं, नहीं, मैं समझा? जा सारे, जा, जा। चल काम कर खेत में। भाग, भाग, भाग। सरकार आज वाला काट दे एकर। गरीब का रियायत न करे चाहिए। नहीं, अब हम इनका सारन के चार पनही रोज लगावे तब हम इज्जत बनत है। हाँ, तब का? अरे बड़ी हैसियत कम, इन्हन तनिको छूट दे देना तो खोपड़ी पे चढ़ ले। खोपड़ी पे चढ़ सबसे बड़ी बात, हमें अगले हफ्ता हिसाब दे। हाँ, ये सब ताड़न के अधिकारी हैं। अब भाई अगले हफ्ता हिसाब दे है ना। हाँ। चर्बी आई है। चर्बी आई है। पैसे पावत मान ले जागा थी आसमाने। सोहन। हाँ, हुजूर। हाजिर रहा ना, हाँ, लेकिन लेट भी आया हुआ है आज। हाँ, साहब, हाजिर है। मोहन। बोलते काहे नहीं यार? साले हाजरिया बोले का बे, चिल्ला नहीं यार। पगरिया कट जाए तब पता लागी। हम तो जी आए उधर इधर। खिचड़ुआ। हाँ सर। आहा ना। हाँ, हाँ। काम करे जाए बेटवा। रमुआ। हाँ सर। हाँ। हाँ। क्या हुआ है बच्चे, बच्चे? हो सर। आएगा। मिलानी। हाँ जी सरकार। हाँ। हाँ। का बे? ई तो रहन, ई कवन खरबूजा के पेड़ उखाड़त बे? सरकार, यह देखा, यह कुत्ते यहाँ। अरे बाप, कवन उचारे रे सारे, कवन उचारे बे? सोहना उखाड़े बा सरकार, सोहना उखाड़े। कब सोहना? कब सोहना? कब सोहना सारे? चौधरी जान नहीं उचारे। का सारे नहीं उचारे? एक ससुर। ए, चल, चल, तू काम कर, चल। चल, चल। बढ़िया। चल, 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 चल। बढ़िया। एक तो तितलौकी, दूजे चढ़ी नीम की डार ससुर। जान के नहीं उचारे। एक तो लेट में जो नौकरी करे, भाग ससुर है। अच्छा, सारे छुई ले ये भाई हम। जा ससुर। अरे, ऐसी की हाजिर काट मुनीम, काट मुनीम, काटी सरकार। एक दिन काम काट, काट सारे का। अब वही काटी सरकार। भाग, भाग सारे। भाग। नहीं, नहीं, कौनो रियायत नहीं, हमारे, नहीं, कौनो रियायत नहीं, कुछ रियायत नहीं। नहीं, दो बात। ऐसी की तैसी मारे रह जाए। पेड़ उखाड़ दोगे? जान नहीं उचारे। गुस्सा में मारा? जान नहीं उचारे साहब। अरे, ऐसी की तैसी। सरकार। कौनो माफी नहीं ना। सरकार। मुखिया। हाँ, मुनीम। ई जवन उखाड़े हैं, देखा, लतियाई दे हैं, आइए ना। अरे देखी, अरे पिछड़ुआ। या नानक देखा, या नानक। हाँ? का बे? ए घटैया। हाँ, साहब। अब तू काम कर। बोला बतलाता। का बे? काम करा। चल, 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 हाँ, नहीं चल, आई यार। चल, चल। आज एक सेठ निगरानी करे आए ने। दूर, दूर कर। सेठ निगरानी आजे करे यार, आजे देखा था ना। इस मुनीम कहे कि रोज आवा न हम सारे का, ये गरीब है ना सारे, हाँ। ये बड़वर्कन कहाँ है, वो नहीं करे वाला है, बक्से वाला नहीं ना। हाजिरी ना काटे सर। हाजिरी कट जाए। काट दे सरकार। कट के मैं काट दे चल। कि नहीं साहब। चल, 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 घरे। अरे सोहना। हाँ साहब। सुनत है? हाँ, हाँ, हाँ। हम चलत है, वहाँ पेड़ के नीचे बैठा है, अच्छा ठीक है? अच्छा, अच्छा। आ तो नहान बिना शरबत मंगवाए है, ठीक है? ठीक है। 1 घंटा बाद आओ, जब पानी पी ले जा। ठीक है, चला साहब, आइए। हाँ। अब भूले काम नहीं। ना, नहीं, नहीं, भूलम ना। हाँ। काम में जरा सा लापरवाही है, नहीं, कुछ नहीं, नहीं। नहीं। हाजिरी काटा बस। नहीं, नहीं, भूलम ना। हाँ। चला पहुँचा। ठीक है सरकार, चला। हाँ, आवत है। ठीक है, आवत है। जल्दी आया, जल्दी आया। इतनी बड़ी लापरवाही करत बहुत की। हाँ? ना रहे, पता नहीं का, हाँ। का सारे करे, पता नहीं पारत ही, निरावत ही, गोड़त ही, कुछ करत ही, सारे दिन भूल जाएगा। किसका कहानी बकत रहा तू? ये सारे गरीब को बख्शे ना चाहे मुझे। आवा भैया, आवा जा, चला, पानी पीना, फिर काम करना जाए। आवा, आवा, आवा जा भैया, अरे। बैठ जा भैया, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चौधरी साहब पानी मंगवाया, शरबत करवाया। घबरा जिन, बैठा जा आराम से, छटपटा जिन। नहीं। बैठा जा, बैठा जा, पानी मुनीम लेके आवत है। तोहार बेटवा काम जिम्मेदारी से कीन जात है। नहीं चौधरी, बस घरे के परेशानी रही, नहीं तो हम इतना खुदे नहीं काम के साथे लापरवाही ना करे के चाही। नहीं, नहीं, लापरवाही काहे करब? हमार उसूल जाना कहा कि अगर काम के साथे लापरवाही करा तो गैर हाजिरी करवाई। जानता यहाँ से नहीं, हाँ। आजा बाबा रहे तब से परंपरा चलावत है। हाँ, तू हिसाब से काम करा करा। समझा? हाँ, हाँ। चल ससुर नहीं, हट, हट। ये बस कहीं पानी है, पानी पी ले, पानी पी के तुरंत चला खेते में। तुरंत, तुरंत, तुरंत। अबे 12 बजते ही बा। अबे 3 घंटा काम करा, 3 बजे तक काम करा और फिर आधा घंटा में खाना पीना खा के आ जाओ। सोहन, हाँ भाई। ले सब जने पानी पी ले, हाँ, बढ़िया से। अच्छा, अच्छा। हाँ, पी ले, आराम करा। रुक जाओ। सर बताइए। हाँ, हाँ, हाँ। अरे शरबत कबे सोहना, अरे कबो हमरे उठम पाए, कभी पाए, कबो सेवा में कभी पाए। चल पानी पी ले, जल्दी, जल्दी। अरे चीनी डालब, कमई पिया। मीठा है। ज्योति भैया। मीठा है कि नहीं? मीठ कम है क्या? मीठा है। एहमन चीनीवा मिली बाटा। चौधरी, अच्छा, निशान पानी आ जाए। पानी ना। का कहा था रे सोहना? पानी आई बस आ। चेक करे। चौधरी एकदम पानी लेके आ गया मुनीमा। अरे मुनीमा, तोका कह रहे शरबत ले आवे के ना? अरे चीनी डाल के नेबुआ मार के। मुखिया जी, अब सेठाइन रखे रहे बाल्टी में, हम सोचे शरबत ही आटे, हम लेके चला आए, करबई का करी? चला ठीक है सोहन बेटवा, अरे आज पी ले, फिर काल तोका अब देख ला, ई राबी के शरबत पियाउब बेटवा। हाँ। चला, आज के बाद कहाँ काट? हाँ, पी ले, पी ले बेटवा। पी ले पानी, चला, का कर, का कर? काल तोका राबी के शरबत पियाउब। अपन लोग की मजबूरी है। हाँ, कामे के नुकसान हो जाए तो एक दिन के पगार तो काट लेही। शरबत की जगह पानी पियावत आई है, होई। अब अपन लोग की परेशानी मजबूरी को थोड़ी चला, पी ले, पी ले, पी ले बेटवा, पी ले, पी ले। काल तोका राबी के शरबत पियाउब बेटवा। बस कर, बस। अब पी के आ सब जने चला खेते में। आ टाइम होई गा बा। हम नहीं, हम नहीं। टाइम होई गा बा। हाँ, का रे सोहना? हाँ। पियत गया पानी? हाँ, पानी पी ले। हाँ, चलो जा, जल्दी भागा जा, काम करा। अरे माई रे, हमार गोड़ पिराइला। चल, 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 चल। अरे पानी में गोड़ पिराइला। चल, सारे काम कर खेते में। चौधरी साहब, दूसरे दिन रात में शरबत जरूर पिया। ना, ना, काल बेटवा, काल रात में आज हमार मनई समझ ला, बहुत मेहनत करें। हाँ, हम समझत है बेटवा। बताइए, अरे सब जने काल शरबत पिए ही मुखिया जी। हाँ। महाराज जी। हाँ, आज बहुत परेशानी है, फारा पानी पी ले, जौन बात। मारे रहे चला, चला। हाँ, हाँ। हाँ, और काल रात में शरबत उनका पिलाया। हाँ, हाँ, मूड ठीक है। चल साले, चल काम कर। पनिया लेट आई, आवन का लेके? नहीं, नहीं, आवत होई मुनीम, हमरे आवत होई, आवत होई। पनिया आ गया, पनिया। हाँ, आवत है, आवत। आ गया ना, हाँ। ये सोहन बेटवा। हाँ। ये उतरवाई, उतरवाई यार। बैठा रहा, बैठा रहा, उतरवाई। हाँ, तो हम मुनीम बेचारू दबा जाता है। भाई वाली चीज में बाहर नहीं हाथ लगाए, बहुत ज्यादा। आप अपने हाथ से बांटे। हाँ। हाँ, आप एक सब के हाथ से लगाए। मुनीम? हाँ। चल ले, हम हैं। ना, तू ही बांट देते हैं। बांट, नहीं, बांट। बांट देते हैं। मुखिया आप ही बांट देते हैं, आप सियान हैं, बांट देते हैं। हाँ, अच्छा, हाँ। शरबत वाला पिला दे रहे ना, बाप करा के। बैठा रहा, सबके एक एक भेली ले जा, सबके एक लगा के आ जाते हैं। हाँ, एक एक भेली दे, ज्यादा नहीं। राधा मुनी। का बात? मुखिया जी का? मुखिया जी। ई काली आई है बेटा। हाँ? गुड़ा का होई गवा? ए घरे अपने पहुँचाई दे होई लगा। अरे नाही, मुखिया जी ऐसा है ना, हाँ, हाँ। ढाँक के ऐसे रखा रहा। हाँ। तो हम सोचा कि जवन है मैं रखा गुड़ा। अच्छा। हम बहुत जल्दी जल्दी हम कहे मुखिया जी वहीं बिगड़ी गई हैं। अच्छा, सुनी काल ना है। देखा था, मजदूर बेचारे काम करत करत मर जाता है खेते में। हाँ, इनकर जान थोड़ी लेत बा। हाँ? चौधरी, हमार बात सुन ले। अरे नहीं, पगार समय मिलत बा, तो खाना पीना तो समय से मिले चाही। अब मुखिया जी, हम जल्दी जल्दी का करी, आप ऐसी गलती नहीं करे। नहीं, सुनी। नहीं। सोहन बेटा, हाँ। जा, आज काल तोका हम लड्डू पेड़ा खियाउब, ठीक बा? चला। आज पानी से काम चलाइ ले, काल जौन हम तोका लड्डू पेड़ा, समोसा खियाउब। बात कहाँ काटी थी? हाँ। चला। हाँ, हमसे सब गलती होई त पगार पूरी काट लेबा। हाँ, पूरा एक महीना। जा दे रे, ओ भैया, आज बा। चश्मा इनकर। हाँ? ना भाई, फिर नहीं लगवाई। ए मुन्नी। हाँ, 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 मुखिया जी, बतावा। चश्मा नहीं लगवाई पाओ, नहीं कहाँ से? ऐसे है, मिलाई के। ए, सोनहन कुछ कहे का? नहीं, नहीं, नहीं। नहीं, कुछ नहीं। ले जा, पनिया। सोहन बेटवा। पनिया, पनिया पी ले। पी ले बेटवा, अरे। ले, पी ले, पनिया। पेट भर के पी ले। चला। अरे, हम ज्यादा काम करें। पी ले। Audio Jungle. हाँ, हाँ। बनाउते ना खाई। अरे, हेदा सरकार, हम तुरंत बनाए की। ना, जल्दी, जल्दी। का रे खाई ला रुआ? चल पिए पानी ना। चल, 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 चल खेतन देखा। बैठ के पका ले बे। ए, चल ले उधर भाई, मुड़ा, बैठ, बैठ, बैठ। चल, चल, चल। ए सोहन बेटवा। हाँ, सब। कौनो कहानी वहानी सुनौते आज, तबियत मस्त होइ जात। हम तो जानता ही कहानी का बहुत। कहानी का शौकीन है यार। समझे तो। मुखिया जी, जब संझा के बैठा थी, अरे, हम बहुत सुनाए हैं। उबियाबे नहीं करते। अरे, हम रात रात भोरहिया सब हाँ, याद है, नहीं, कहानी बताओ, बताओ। सोहन तोहरे हियाँ ढेर दिन से करता हुआ है। काम। कमा। हाँ, कहानी सुनावा, कहीं पगार काटे ले लेवा कहीं। हाँ। बाबू रहन तब से हम रहा। हाँ, तब का। हाँ, हाँ, हाँ। सुना बेटवा, सुना कौनो कहानी। सुनाई? हाँ, सुना मजेदार। जैसे हिंदुस्तान भिड़ गया। का कहे, का कहे? हिंदुस्तान भिड़ गया था? हाँ। बस सोहन बेटा, एकर तू अर्थ बतावा, एकर मतलब का होत? अरे मुँहे से निकल गया। का मुँह? हम खुदे नहीं जाने। मुँहे से निकल गया ये। नहीं ना, बिना तोहका ई अर्थ बताए छुट्टी न मिली। नहीं। नहीं तो तोहका नौकरी पर से निकाल देबे, काम से निकाल दे, लड़का बच्चा भूखा मर जाई। ऐसा जब जुल्म न ढावा। नहीं, नहीं, सोहन, एकर तोहका अर्थ बतावे पड़ी। जब बताऊबा ना तो जानी ही कैसे? कैसे जाना? का समझ में आवे? कैसे मुख से बकते हैं? तत्काल ना बताई। का समझ के बका है बेटा? तू जान नहीं चौधरी के सामने बैठा है। मुँह से निकल आए। तेरी नहीं, एकर अर्थ बतावे पड़ी तोका, समझ ले बे। ना बताओ। ना, ना 20 जूता मारा उतार के तोका हम, समझ ले। और नौकरी तोका निकाल देबे। चौधरी, ऐसा ना जुलूम ढावा, समय दे। जुलूम हम ना, हाँ, समय है। हाँ, समय को 1 दिन, 2 दिन, 4 दिन, कई दिन समय चाहे तोका। बस आज 12 घंटा समय दे। 12 घंटा? ठीक है, जा तोका दे 12 टाइम आपके बताई दे। हाँ, ठीक है, जा तोका दे। लेकिन एकर अर्थ बताना पड़ी बेटा। बताई देब इसको आप। ना चमड़ी निकोल ले, ड्यूटी से निकाल दे बेटा, समझा? बताई देब आपके, एकर हम मजक चखाई। ठीक है। का मतलब हवा? बस आज समय दे बस, नौकरी से ना बर्खास्त करे। ठीक है, ठीक है बेटा। चली। जा। चला, तोहका तो जा, छुट्टी दे दे। आ एका बताई द्या काल। जाना सोहन। ठीक है। हाँ, एका काल बताई द्या। ठीक है। समझा दी ओका। 12 घंटा का समय दे देन तोहका। ठीक है, हम चलते हैं अपने घर। हाँ, जा बेटा। मुखिया जी, जा, सुतिया। हाँ। जा बेटा, जा। हाँ, हमरे नहीं पल्ले, हमरे पल्ले नहीं। हाँ? ठीक है, 24 घंटा समय का। का बेटा बताई पही। का उनके बस का ये ना। फांसे है, अच्छा। जिंदगी में खुरपा फरुआ चला बताई ही का? फांसे अच्छा है। नहीं, नहीं, ठीक करे। हाँ? और का? अरे नहीं, कुछ हम कहा था, यहाँ महीने के पगरिया काट ले, तो कुछ गल्लों में काट ले। पूरा महीनवा के पगरिया देता। ई सेठ के दिमाग है, मुनीम। समझे? हम तो समझे सही। हाँ। हम तो सब दिन तोहरा ही करत हई। इनका रोज सवेरे चार जूता चाही। तब हम आपन बदे के बड़प्पन है। सेठ के साहूकारी चलत है इसे। ठीक है? तब का? गरीब के ऊपर रियायत नहीं करा। ना। रियायत करे कि खोपड़ी चढ़ेन। चढ़ेन। ठीक है। चला मुनीम आराम कीन जाए। हाँ, हाँ। अब 24 घंटा ध्यान दे रहे। अरे हम याद करा हमका। काल हम हाजिर होइ जाब सरकार। हाँ, ठीक है, इनका तो काल है तो अटकावा जाई। हाँ। अच्छा, हाँ, चला।